नहीं, तोहार मतलब का है? तू बाबा के चक्कर में दाढ़ी रखाए हैं तो बाबा होइ गए? और का? कहो फोटू काका, इनके कहना है जे दाढ़ी रखाए रहा है, उ बाबा या। हम जो फैशन में रखाए हैं। अब बतावा, दढ़िया तुहू रखाए हा, का तू बाबा है? हाँ, चुरचू बाबा के आलम भी है। हाँ? यह है तो 1 फुट के है। कौनो लक्ष्य से रखवाए हा हो ई चुनिया? नाही यार, एके कौन लक्ष्य है? तो फिर उ लपकत यह है बजरंग बली के पूछ की नहीं? ये पुजारी हैं। के पुजारी है? नहीं, पुजारी हैं भाई। हम तो नहीं जानी कहो। माली पंडा हैं, पुजारी हैं भाई। कैसे जानी कि माली हैं? ये सब जात हैं हुआँ काव करावे, काव संगम मंगम में है, ये पूजा पाठ करावत हैं। तो जान गया कि माली हैं। हाँ भाई, अब बतावत हैं तब। ए, हम तो देखे ही कितना जगह पतरी दे जात हैं, तो हम तो जानत रहे कि पतरी बनवावे वाले हैं। अब भाई, ये का हम देखे नहीं ना। पूछा, कौनो परोजन होए तो पूछा का ऑर्डर लेइहैं। कहो दाऊ, पूछा इनसे ऑर्डरवा लेइहैं पतरिया के। कथा समाप्त कर दे जात है यार बाबा। बताए सकत ना, बैठा है, बुजुर्ग आदमी है। ए, आप बुजुर्ग न है, 55 साल के होइ गया। भाई, बाप के तस्मान है, अब ये जो इनके सामने नहीं बोल सकित ना। का बोलबे? भाई, इनके सामने ना बोलो। बोले लायक हुआ तब बोला। हाँ? देखे नहीं, चुनिया तोहका घायल कइ दी। उड़त यह खूब तेज तेज। लेकिन फोटू को नहीं बताए पावत है यार पंडा। क्या बतावे? फोटू अब को तोहका लियाए के जइहैं जहाँ जइहैं। नहीं यार, ये सब नास्तिक थोड़ी को लिया गया। ए यार, ये नास्तिक है। ये का जाइए यार, हम जहाँ चला जाबे, चाहे जाए पाइए। का हो, इहो सब बात है। अपन देखें। केथा के? ई जाए वाला। हाँ। हाँ, जहाँ दर्शन यात्रा हम कहे, वो न जाए पाइए। और जौने दिन हम हुआँ जाब ना, हम तोहरी के नाई न जाब कमाए। हाँ। हम हुआँ जाब तो अपने आस्था से जाब। हाँ, तो हमार और जाब फिक्स है, ये काटे अगर जिंदगी रह गई तो हुआँ जाए के देखाऊ। न जाए पाओगे। अरे पागल भैया तू। जाऊ न पाओगे। अरे। लिख ले कागज में, जा नोट करके रखो। नोट कर। लिख ले कागज में, लैमिनेशन नहीं। कैलाश मानसरोवर चला जाए, सीधा भोलेनाथ से मिले। अगर तो हो गया ना, तो टाइम नहीं लागत, हम 11 बजे रात के काशी नहाए जाई थे। 11 बजे इनके बस कतना ही नहीं जाए के। हाँ। 11 बजे उठे, 12, 12:30 बजे मूड बन के बैग उठा लीन, चला गए, नहा के चला आए। तोरे पीछे लड़का वहाँ है ना, वो बेचारे अरे लड़के बस इतने पानी में हिल के तो हनुमान चालीसा। ए गंगा जी में हिले की हिम्मत नहीं ने, हनुमान चालीसा के बात छोड़ा। समझा था, हाँ? बस झुटने चूनी रखाए के हेमू हुमू घूमे, अलग बात है। भगवान के नाम पर इकट्ठा करी तो ओकर जाए भगवान के नाम पर खर्च करी, तो हुआँ कमाए नहीं जाई। तू एक दिन जात है, महीना में, हर महीना जाए। हाँ, हर महीना जात है, हर महीना कमाइन जात है। कमाए ना जाए। हाँ, हम जानते हैं जितना खर्च करे जितना जाए। खर्च करे जात है। हर महीना कमाए ना जाए, हाँ। बतावत हा तू। केथा में खर्च करत है? का खर्चवा है तो है? कहाँ जाओ जाए, तुम्हें खर्च न होए, 400 तेल लागत गाड़ी में। अच्छा। और का, फ्री में जात का गाड़ी? अरे तो पैदल चला जा, खर्चा न लागे। पैदल चला जा, खर्चा न लागे, का हो? दो दिन पहले निकल गया। हाँ? हाँ, बताओ, तो जबरदस्ती तोरे जौन तू कइ लेबे, इनके बस के नहीं ना। नहीं, नहीं। हाँ। सत्य में। या देख ले, एक खर्चा में बतावत हाँ, गाड़ी में 400 तेल लागत है। हैं? अरे खर्चा हुआ गा हा मेला में, चार पैसा खर्च करा, दुकानदार हा दुकान लगाए हैं, उन्हों बेचारन कमाई हो, एक आता है गाड़ी में। ये तो शुक्र है कि ढेर जने उहे समझ लेंगे। चला जाए भाईवा, जय राम जी की, तोहार सबके राम कहानी खतम न होए।